बहू, ए बहू, अरे उठबू? 9 बज गवा। अरे उठा, बर्तन सर्तन धोवा धावा। कब उठबू? कुल बर्तन यहाँ से वहाँ छिटकावा, बाहर नजर लागता। सब जने आवत हैं, देखत हैं, कहत नई नई दुल्हन आई बा, तबो वैसन हाल बा इनकर कि ओहो बर्तन उतावा कुल यहाँ से वहाँ फैला बा है। अरे उठा, कइ ला। का है मम्मी? अब यहाँ तो नींद लगता, सो दे तू। चलो 10 बजे उठ, माजब धोब। अरे प्यार से जगावत है, उठबू कि नहीं? कि हमें दूसरा जुगाड़ करे पड़े कुछ? का मम्मी, सवेरे सवेरे आके जगावे लगत, रोज का नींद लगत सवेरे, तो तुम सवेरे आ जाबो। अरे मम्मी बा ना, ओके कह दे चाय वाय बनावत रही, तो हम उठत ही नहाए धोए खाना बनाओ ना। ऐसा नाई किए होते बहू। अरे तू हऊ घर के लक्ष्मी, उठबू की? अच्छा रुक जा, कम से कम आधा घंटा और सो लेवे दे, आधा घंटा और सो लेवे दे, उठत है। ए बन्नी, ऐसे ना मनही, जब सही से कहत है तो ना सुनत है, जब सीधे अंगुरी घी ना निकलत ना तो टेढ़ करे पड़त है। बन्नी, यहाँ एक बाल्टी पानी लेके तो, अब है नहीं बताए थे हम। का माई, काहे पानी मंगाए है? एक बाल्टी पानी ले आए, का करबे ले? देखा अच्छी इनकर नौटंकी, 9 बज गवा, अब है सोए हैं। अगले बगले के का कही, कहीं पतोह लाए बा है, बहनी 9-9, 10-10 बजे तक सोवता। हमार बेइज्जती करावत है, हमार सवेरे सवेरे बात काटत है। वही पनिया के बल्टिया उठाओ, हमके मुँह फुरे दे, फुरे दे, निधियन के टूट गई, तब देखी कैसे ना उठत है। माई गुस्साए ना रे, बाल्टी पानी करे उसमें गुस्सा जाए तब। कैसे गुस्सा ही? हम हई ना, ते कुरो तो, ते कुरो हम हई, अगर गुस्सा ही, तुमका मुँह फोड़ ना देबे का? आई ना बड़ी गरीबे घर के बिटिया आके बड़ी घर होई के मटकी उठा बनत है, रानी बन के रहे चाहत है, काम हम ना करी चाहिए। देखत है उनके ऊपर हम कुल नौकर हटा दिया, जैसे अपन आवे काम धाम करें। हाँ बताओ, काम न कहीं का कहीं सोए के खाई नहीं भर के बनाए, चली हम बुढ़ाई में बनाई। हाँ, तू आए हो के रहे अपने घरे घूमे टहरे तो चलो तू बनाओ खाना कि हम बनाओ? उठाओ ना, हमार देखो मूड होता खराब। हम उठाओ तो हम डंडा उठाओ, हम पानी से नहीं जगाओ जाने। डंडा उठाओ, अपने आप चल जाए। रुक जा माई, अब है इनका नदिया हम खोल देते हैं। देखा थे माई, एक बाल्टी पानी डाल दिया, कह के सो गया थे। ले आओ कहीं गया, हमसे ना जगी हुए। का ये बन्ना पानी डाला तो सो दे तू आधा घंटा और। हमार नींद पूरा हो गया, हम खुदे उठ जाए, हम खुदे सोए वाली ना है। देखा थे माई, अब आका के हम सोए वाली ना है। यहाँ सब 5 बजे, 4 बजे उठ गया थे, इनका 9 बजे हो, कहते हम सोए वाली ना है। दो डंडा उठा लिया तो भाई ने बताई थे। थोड़ा का सोए दे बस। माई या फिर डंडा ले आओ, तब कहीं जगाओ। हमसे ना जगी हुए। तू यहीं रुका बिटिया, हम डंडा लेके आवत है। अब हमें नहीं जगावत है कि देखी कैसे ना जागत है। तू पीछे हटा था, तू पीछे हटा, भी नहीं मारे थे डंडा के कपारे फुड़ी है। जौन आई हैं सोवत हैं, नाक कटा के रख दे हैं। ये बहू भई हैं, आज सवेरे हमार मूड खराब कर दे हैं। हट जा तू पीछे, पता नहीं डंडा हम मार देते। माई धीरे से मारे, नहीं तो नींद बहुत तेज लगा था। रहा दे, नई नई आई हैं, उसको धीरे से मार के जगा। उठत है ना रे, उठत है ना, आखिरी बार कहत है, अगर ना उठो तो एक डंडा लगाओ। अरे मम्मी, सोए दे तू। ले, सो, लगा ना एक डंडा। अरे माई हो, अरे माई हो, लगा बहुत तेज से के मारा था भाई। अरे मम्मी तू, अरे इतना तेज से काहे मार दो? लगा बहुत तेज हमरे ना, कपार देखा तो फूट गया। अरे हम उठत रहे आधा घंटा, कहाँ सोई, खाना हमें बनाओ ना। अरे तू सोई के उठबू, खाना बनाबू तो ये सवेरा वाला कमवा के करे? ये के भैंस बा, ओके के खियाए पियाए सवेरे, वो बताओ 11 बजे खाए? हाँ, तू 10 बजे उठबू तो खाना बनाबू तो हमने 11 बजे खाबे, हमने भैंस गोरू है क्या? सवेरे भूख नहीं लगे थे? हाँ? उठ के सवेरे चाय वो बनाई दे चाहे तुम्हें। अरे अम्मा, उठा तो रहे ना, तब से तो मार दे तू। हाँ तो चल उठ, उठत है, उठत है, एक बाल्टी पानी डलवा दिया, तब नहीं उठ पावत हो, हाँ? ठंडी में नहीं खुला तो कुंभकर्ण का माई हो का? अरे मम्मी, कुंभकर्ण सोवत रही कि कुंभकर्ण का माई सोवत रही? बतियावत हो। हाँ, हाँ, ठीक बा, तो हँसी लेही ना। ठीक कहत हो बिटिया, यहाँ देखा तो सब हँसी मजाक, लेकिन नई नई पतोह आए बा, सबेरे उठ के काम करे चाही, हम नहीं सोई रहत ही नींद। चलो उठ जाते, चलो देखी का काम करे बा। तोहार लोगन के कामे कुल एको दिना नहीं ओराते। रोज सबेरे हो के चलो बर्तन माजे, एको दिना तो आराम करा दिया करे हमें। अरे वो तो अभी नहीं है, आई हैं दो चार दिना, कहीं नहीं सकती का? नैहरे में सब जात है तो थोड़ा बहुत काम करत है, हमेशा बैठ के नहीं खाते। लेकिन हम अपने बिटिया से काम ना कराउब ना, इतना दिना करेस, तो तू ना रहो तो के करेस? आज आई हो तो तू करा, वो तो करते बा, जात अपने ससुरे तो करते बा ना। आए बा दो चार दिना मेहमानी के तो चलो इहूँ काम करे। अरे तो का भा, छोट मोट नाना रहे ना, कइ लेही तो कौनो दिक्कत बा का? हाँ, संगे संगे करत रही तो ठीक बा ना, जांगर इनका मोट हो जाए तो घरे कैसे करेंगे? अरे तू उनकर छोड़ा, तू आपन जैसे मन तैसे करी, उनसे नहीं मतलब बा तुमसे। तू अपने घरे की इज्जतिया बचावा, तू कम से कम आपन कमवा कर, तू उनकर बारे मत सोचा, वो तो आपन जही घरे करबे करी। देखा तो माई, हमार दाज मिलावत है, हमरे इतना कह रही ना, तो जब ना सोच मोटात है ना, एकदम दुबरा गई हूँ। हम बहुत काम करे थे अपने घरे, खेती बाड़ी, चूल्हा चौका, गोबर पानी, दुआर आंगन कुल हम करी थे। हमार अम्मा कुछ नहीं करती। इतने बड़े घरे के हई, हम गई हई, तबो देखा तो पूरा हम घर संभाले हई। हमरे के यहाँ एको नौकर चाकर थोड़ी नहीं है। इहू तब नौकर चाकर का है, हमके अउते मान पूरा नौकर चाकर हटा देन, नौकर हमें बना लिए हैं। बतावा, लव मैरिज के क्या है? अब यहाँ अरेंज मैरिज हमार कर देते हैं। ज्यादा बहसबाजी हमसे मत दिखावा, उठा बहुत जल्दी। उठत है, उठत है, अब मत गुस्सा। हाँ, उठा और चल के काम करा, अब नहीं हमार डंडा फिर उठे। नहीं उठे तो सीधा डॉक्टर जाबो। चलो बताओ का काम करे बा? कहाँ बर्तन बचला मार दे, कहाँ पचन के जी उड़ाई जाए। अरे, तो सबेरे सबेरे झगड़ा करे मन बा का? झगड़ा करे मन है तो बताओ, यही हम झगड़ा करके चले जाए। झगड़ा नहीं, पूछत है ना, कहाँ बर्तन बा है? चलो धो दे। तो ऐसन काहे कहते जी जुड़ा जाए? जैसे पहले खाबे पीबे का यहाँ का? बनाबे तब न खाबे। आए है तो आगे से कहीं यहाँ जनावे लगी है। हाँ, कि हमें ना यहाँ बहुत के बा, बहुत है नहीं यहाँ सब। हम बर्तन भर माजब, और ना ही तेरे चला खाना बनावे। हमसे पूरा खाना ना बन पाए। हम अपने के खाना ना इतना बनाए हैं, चले यहाँ हम खाना बनाए। नौकर चाकर रखे रहे, हटा दे, नहीं तो नौकर चाकर रख ले। तो तै यहाँ का करबे? तै यहाँ आके राज करबे का? अबे हम मलकिन है, तै मलकिन नहीं है। जौन हम कहते हैं वही सुन। चल बर्तन माज बहुत जल्दी और खाना बना के सबके परोस। हाँ चला रसोइया दिखावा, चली बर्तन माजी तोहार पसंद के। बन्नी, लिया जन के, लिया जन के किचन दिखा दे, के खाना बनावे। चला हो, चला बर्तन माजे, अब किचन में खाना बनावा, खावा पिए के निकाल सोवत हो। ई तो हम यहाँ कह दिया तो धीरे से मारना है और मम्मी बहुत तेज मारत है। हमन जैसे मार मार हमन का आदत सुधार दे रहा है।